अरे माई, बहुत जोर कुल्ला लाग। अरे माई हो माई, अरे माई हो माई। लागत बा सुअरवा ही बाटे भाई। हे भाई, चबाटी भाग ले, मार चाप दे। का भरे, का भाई? अरे काका, सरसइया में सुअर आइ बिया, देखे के बाद हमार कोल्लवा बंद होइ गए। तब ससुरे कुल आइ आइ तोड़ डारतन हमार सरसइये नहन, बंसुरे से हमार जीव भी जाएगी। एक काम कर, चली देख, किते चल अबे। अबे रे, कहाँ देखे रहे रे बितनुआ? काका, ही कोल्ला करे बैठे रहे सरसइये में रहा। अच्छा, एक काम कर, रह जा, हम हालत है जाने। अबे तहूँ बे। गाँव में गाँव फटक बा। ए ससुर, अच्छा, रह जा, हम हालत है। अली मोले माई, लागत छाल गा, हमले बाबू से बताइ दिए। अब हमहू तो माल घाल के बहले निकल ले भाई। अगले लोग ले, भाग ले तो बोले बाबू, हमको दो के तपबो को लियो। ए बितनुआ रे। हाँ काका। देखात ना बा सुगरो रे, चली वहाँ पलटिए से देखी क्या? चला। एक काम कर, चल भाई। बहुत संभाल के ना, एले बैठे, ई तलवा तलसइये जो बनाए, हमले बज जात, हमले तुनकिया में, ई तो मालिक बैठे, हमले बाबू पता न पइयो। अरे, त अगर दिखाई जाएंगे ना बितनुआ। ए काका। हाँ? ए बकलोलवा। का रे? ए, का करत है तै? का तै बाबू? उठ, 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 उठ। हाँ? हम देखे तलतइये में लील गाल हा, वो चला आइले हाँकई। अरे ससुर, हाँकई तू आए रे, हाँ? रोए काम ना चले। करे तू इन घेरे जाते रहे तो बितनू मिल का तोर सरसइये में बस गोरा बा, तब चला आए। तो दे बाबू, हम तो लीलगावे मारे आए रे। अरे हम जानते तू ससुर जो लीलगा मारे आए रहा। एक काम कर, चल अब तू पढ़ाई। ए बाबू, तो दे हमार तबीयत खराब बात है, हम बिहान पलाई चला जाबा। नहीं, आज ही चलते हैं, चल, अब तबीयत ना खराब है। तो दे बाबू, हम पान पकड़त बाटे, बिया त चला जाब, हमका माला दीन। सही से जाबे? हाँ बाबू, दे दे जाबे। बिहान से निकल जाओ कर सब रहा, कहाँ के ना परा कराई। तो? ससुर पढ़ लेबा दुई अक्षर, उम्मे ने तोहरे फायदा बा, जाना? कुछ नौकरी सौकरी पाए जाबा, नाम रोशन होए, साथे गाँव के नाम रोशन होए। तोहरे ससुर दिमाग बटबई ना की है। तो दे बाबू, तब मुंदी जी के तमदाई दिए, हमका पलवा पलवा का एक माला देने। अच्छा ठीक, मुंशी के हम समझाए देबे, लेकिन पढ़े जावा कर जाने। ता दे बाबू, जब हमले पलाई ना आवत, हम लड़के के पीछे जाके बैठे थे, तो मुंशी जी कहा दे, "छाल पलवा या जो ये पीछे जाके बैठे थे।" तो ससुर जब पढ़े में ध्यान लगइबे, जब तेज रहबे पढ़े में, तब आगे ना बैठबे। ता दे बाबू, तो तू पैसा वैसे दे देता, तो एकदम लाली ताप खा ले। देख, पैसे ऐसे बहाना, कल दे रहे 2 रुपये तो कने। तो दे बाबू, ओ, तुम ललके ला चाले कुलो माल छोड़ लिया, 2 रुपया। ससुर, पड़वा ऐसो क्या लड़के तो से पैसे छोड़ लेता है। तो मैं जब वो निकाल ले बाबू। ई तोर जेब में 2 रुपये डाल दे है जाने। का दे बाबा। अब भैया चला जाओ कर पढ़ाई सबेरे। ठीक बाबू, भैया तब तबेले में पलट जाब। चल, चल, चल घरे चल। बाबू। हाँ। हम मल बदना बाबू।